अरे हे दखिनहिया, दखिनहिया रे, ए, चलबे बिया चुरावे रे? बियवा घटि गा, का करबे? हमें तो लागत है कि चुरावे के पड़ी, बिना चुराए काम नाहीं चली। चली चुरावे। ललकी रे, ए ललकी, हलंगे देखो, तोरे दुनो मिली का हलंगे देखा जा रही हो। बियवा चुरावे के चलो, काहे से कि देखो, अब बिया घटि गा है और बिया कहूँ मिले वाला नाहीं है। और राती में चलो, एक जगह हम जानी थे एक अड्डा, वहीं चलो चुराए लावा जाए। और हाँ, एक बात ध्यान रखा, केहू के बतायो ना। ए हलंग देखो, तोरे लोग का हलंगे देखा थे, हलंग देखो। हाँ, वैसे देखो, अब तोरे हलंगे का करत रहो? हलंगे कुल ना देखो, सुनो हमार बातें ध्यान से सुनो। जैसे देखो, सबसे पहले ये सुनो, बियवा घटि गा है, अभी नहीं, ललका, देखे हाँ, बोलो, सही है ना? बियवा घटि गा है, तो बियवा घटि गा है, तो का करबो? एक काम यह करो कि चलो बियवा चुराए लाओ, काहे से मांगे से कहूँ नहीं मिली, मांगे पे जल्दी केहू दी ना, एका जान लियो। और बियवा घटि गा है, चलो चुराए लावा जाए। ये दादा, ये बहनी लोग, अब का करा जाए? जब बियवा घटि गए, तो हमें कौन का करी हमरे? जब केहू दिया तो नहीं है, तो चुराइबे एक ठो आसान है। तो चलो वही ललका दखिनहा, सुनो, चलो 12 बजे रतिया के है ना, वहीं चुराए लिया जाए। और हाँ, यह सुनो, केहू के बतायू ना कि केहू के भनक तनको लाग जाए। अगर भनक लाग जाए तो तोहरे दुई जनी फंसबो के जान लियो, तोहरे दुई जनी एकदम मेन हो, काहे से केहू के अभी तक बताया ना हन। आज ये अभी तनी बार जिक्र करे हन तोहरे दुई जन से, और केहू से नहीं करे हन। अगर तू ना जाती तोहरे दुई जनी तो हम अकेले जाते का जान लियो, लेकिन जाते तो ई जान लियो, सुनो, तोहरे दोनों जनी चलो और हमहू चली थे, तब ठीक पड़ी और नहीं तो नहीं ठीक पड़ी। और चलो हाँ, चुराए लावा जाए, अब ओकरे बाद फिर बढ़िया बढ़िया बिया खोप दिया जाए, होई धान तब पैदा करा जाए, एकदम खावा जाए दबाई के। और जब होबे नहीं करी तब का खाब? यही के नाते चलो धनवा ले आवा जाए चुराई के, कहूँ बिया धनवा के, नहीं तो होई नहीं पाई। काहे से कि देखो कम से कम घटा है एक बोरा, कम से कम मान लो 100 मुठिया तक घट गया है। 100 मुठिया बिया अगर मिल जाए तब देखो पूरा खेतवा बैठ जाए। लेकिन अब का करबो, चलो ठीक है, चलो बिया चुराए लावा जाए। और यह अब ऑप्शन रह गया है और कुछ नहीं। चलो, और ये दखिनहा, केहू से पता नहीं चले चाहिए का जान लियो। और मोटका, ललका, ये तीन जनी है, दखिनहा, मोटका, ललका, ये तीन जन के अलावा और केहू अगर पता चली गए तो तोहरे ही दुई जन के खैर नाई का जान लियो। बहनी भैया लोग, बहनी भैया लोग से बताए देत हन, ये दुई जने मेन हुए समझ लियो, है कि नहीं बहनी भैया लोग, है ना? और ओकरे बाद ये ललका दखिनहा, चलो चुपाई मारी के जाओ, खाना वाना खा लियो चुपाई मारी के। ओकरे बाद फिर अब 12 बजे रात के रेडी रहो, हमारी के सिर्फ हल्का सा इशारा देबे और तोहरे दोनों जने चली आई, ठीक है? और हाँ, एक बात और ध्यान रख दियो, केहू के केतनो भी खास हुए, केहू पता नहीं चले चाहिए, केहू को भी ना बताओ, ठीक है? लेकिन जीजी, अब कहूँ पकड़ उकड़ जाबो बिया कत्थी, 100 मुठिया कत्थी पकड़ जाबो तो झूठो पकड़ के बदनाम हो जावा जाए तीनों जनी। एक नाता कि हमें तो नहीं ठीक लगत है, लेकिन अब का करे, कोनो ऑप्शन हो तो नहीं देखात है, कहूँ यहाँ कहूँ बियो नहीं देखात है कि लाओ बिया केहू से मांग ली, बिया मंगहू वाले के देबो नहीं करिए, ये तो है ये है। लेकिन चलो, हमको तो लागत है कि चोरही पड़ी, काहे चोरही से काम चली। अगर नहीं चोरइबे तो ई कमो ऐसे होबे नहीं करी, और ऐसे रह जाई पूरा, है नहीं तो। कहो दखिनहा, ललका, मोटका, ये तीन जने चला जाए, हैं? अब हम तो बहन दखिनहा और ललका कहाँ है? हाँ, ललका देखो, चलो, मोटका तू चलो, तीनों जने चला जाए 12 बजे रात के, इशारा दियो मोटका जीजी चाहे जौन, ठीक है? और हाँ, केहू के पता नहीं चले के चाही बहू, नहीं तो हमरो बहुत नाम खराब होए, काहे से हमहू बहुत बढ़िया फेमस भवा हन। हमहू, हमरो इज्जत बना, इज्जत पानी सबके बहनी भैया लोगन के बीच में बना है, बहनी लोगन के बीच में बना है कि नहीं बहनी भैया लोग? ई नाता हम चोरी में पकड़ी ना जाई मोटकी जीजी, तू जान लियो, का जान लियो, तीनों जने मिलके लेकिन चला जाए। और हाँ, एक बात और जान लियो, बनवरिया कहीं और जिनको बप्पा को बनवरे बाबा और कलुआ, इनसे दोनों मिला हमरन के ऊपर बहुत निगाह रखत है। इन्हन के यार वार देखा करो, नहीं तो इन्हें निगाह रखे हुई है हमन के ऊपर। और ये कुल सुनत हुई है, इन्हें पता नहीं कौन मेर निशाना कुल बनाए रहत है कि अगले बगले बैठा रहत है और हमें जान नहीं मिलत है। एक नाते तबे ध्यान से रहे, चुप्पे चले का जान लियो। वही दोनों में देख ना पाओ, काहे से एक नंबर मूजीखोर है। और हाँ, चुगलखोर तो एक नंबर है, कौनो चीज पता पाई जाए ना, तब चिल्लाई दी है मोटकी जीजी। और हे ललका जीजी, सुनो, हे ललका जीजी, एक बात ये ध्यान रख लियो कि केहू को भी ना पता चले, चाहे कतनो भी खास हुए। और मोटका जीजी जैसे समझाए देनी, मोटका जीजी हमरे फंसे के नहीं चाहिए, का जान लियो बतिया। और हाँ, बनवरिया कहिया, कलुआ कहिया, ये दोनों कहिया तो बैठाए दी, कौन सुताए दी, कौन मेर कह के बढ़िया से, काहे से इनरे दोनों मिला हमन के ऊपर नजर रखत है। और इन्हें से अगर गड़बड़ान तो बहुत वो हो जाई, काहे से कि इनरे कुल हल्ला करे में एक नंबर है, चुगलखोर तो एक नंबर है ये है। वो तो अभी बतइबे करन कि चुगलखोर है, एक नंबर है। और देख लेन तो हल्ला करे बिना इन्हें के जियरा में संतुष्टि नहीं हुए। यही के नाते इन्हें के पता नहीं चले चाही। और कहूँ बुढ़वा आई गए तो और बवाल हो जाए। और हाँ, जौने खेतवा हो ना, ओका पहले देखियो कि कब वो सूतत है, काहे से कि ओकर बिया बैठावत है, तो ज्यादा रात के बदिया में सोवत है, है कि ना? और सुबह रोज ले उठ जात है, तो ही नाते पहले चलो देख के आवा जाए कि वो कब उठत है, ठीक है, है ना? ललका जीजी, चलो, मोटका जीजी, चलो। तो चलो, का चलो, चलो, ठीक है, देखिए, चलो, जल्दी जल्दी सोई जाओ, बताइए। अब 12 बजे चले, ठीक है, 12 बजे तक चला जाए, ठीक है? चलो, और हाँ, कोई बात और ध्यान रखिए, केहू के पता नहीं चले, ठीक है? और हाँ, एक बात और जाते हैं, खाना पीना भी लोग रात के सोई जाओ, रात के बाद खाए, काहे से खाना पीना खा लेबे तो नींद आ जाए, और नींद आ जाए तो ना चला पाइबो रात में। और कहता तो ये चुराई के लिए वो कल चला जाए, यही रहता, ठीक है? तो चलो ठीक है, जल्दी जल्दी चलो, ठीक है? खाना वाना खा लो, खाना वाना भी ना खाओ, मतलब, हाँ, कलुआ उनके भरपूर एकदम खवा दियो, जिनको बप्पा खाए, ताकि उन्हें जाग ना पावे, तो मोटका जीजी के होत है, ये जो बखाड़ी है मन के समनवा। हालांकि मोटका जीजी जल्दी करत ना ही। आज चौथे नंबर पे सुखे भैया का आवत है। ऐसे ऐसे भैया लोग सबके नंबर 1 पे ही आवत है, सबके नंबर 1, 2, 3, 4 ऐसे आवत है, ठीक है भैया लोग। यानी कि चुगलखोर नंबर के हमारे लिस्ट निकाला है कि के ज्यादा चुगलखोर है। अब हाँ भैया लोग, आप लोग अपन ख्याल रखियो। अब जाई था हमारे बिया चुरावे, अब बिया चुराए के लेके आवा जाई। अब हमें तो लागत है 12 बजे तक सोए जाई पूरे पहले वो आदमी। तो चला जाए, का करबो ये खड़ी हुई के, ठीक है, चलो। अब हे दखिनहा, बहनी भैया लोग से कुछ कहा चाहो तो कह लियो। बहनी भैया लोग, ये कहते हैं कि चैनल लोग सब्सक्राइब कर देने, चल लाल लाल बटन जलत हुई, तो दबाए करिया कर दियो, आप लोग सब्सक्राइब कर दियो, तो हमारे जाए तक बिया चुरावे, ठीक है। अब आप लोग वीडियो में हम देखा करो, और कैसे हमें चुराई तो वो देखो, ठीक है बहनी भैया लोग। तब बहनी भैया लोग, अब हमारे चली तन, ठीक है। ये ललका, दखिनहिया रे, अब चलो आराम से। और हाँ, एक बात और ध्यान रख लियो, चुप्पे चुप्पे चलो, तनिया छुप छुप के, ठीक है? और नहीं तो अगर पकड़ी गई तो सारा सोटा साफ हो जाई। हाँ, नहीं तो चलो जल्दी जल्दी। और हाँ, सुनो, मध्यम मध्यम कोनो बात बोलियो, ठीक है? कोनो भी बात अगर बोले कोई तो स्लो स्लो बोलियो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है बड़की जीजी, चलो आराम आराम से। और हाँ, सुनो, केहू को हियाँ पता नहीं चले चाही, तई भर आराम आराम से गोड़वा धरियो, और नहीं तो गोड़वा अगर धरबो तो पौवा का धई के जब खट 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 बोली तो वैसे कोई पता पाई जाई है, ठीक है बड़की जीजी? और दखिनहा तो हूँ ना। हाँ हो, सही दखिनहा सही कहा थी, नहीं तो हाँ, अगर पौवा के पहिया ही गोड़वा के वाला तो पता पाई जाई है, अब बहुत गड़बड़ाई जाई। हाँ, नहीं तो ठीक है, मोटका जीजी चलो आराम आराम से। तो चल बेवा उठाओ का, बेवा उठाओ शुरू करो और ले चलो का आराम से, ठीक है? हाँ, उठाई ले, उठाई ले, उठाई ले मोटका जीजी, उठाई ले, जल्दी उठाओ, जल्दी उठाओ, लेके भागो, नहीं तो अब्बे कौनो आई जाई, कौनो आई अब्बे कलुआ लुआ या जिनको ऊपर कौनो आई सकत है, यही के नाता। चलो जल्दी जल्दी उठाई लियो, उठाई लियो बड़की जीजी, उठाई लियो, उठाई लियो, ललका जीजी उठाई लियो, जल्दी जल्दी उठाई लियो, नहीं तो अब्बे पकड़ जाबो, उठाई लियो, लेके भागो सर्र से, लेके भागो अब। अरे हाँ, हाँ, जल्दी उठाओ, जल्दी उठाओ, जल्दी उठाओ, नहीं तो अब कौनो आई सकत है। जल्दी ले चल, ले चल। हे, दखिनहिया ललकी, जल्दी ले चलो, ले चलो जल्दी, नहीं तो अब पकड़ा जाबो। ले चलो, कौनो आए वाए ना जाए। अरे बाप रे दादा, कौन आई गए, कौन आई गए रे, कौनो आई गए ललका दखिनहिया, कौनो आए लागत है। चलो छुप जावा जाए, छुप जावा जाए जल्दी, नहीं तो अब कौनो देख ली। ए ललका दखिनहिया, चलो छुप जावा जाए, जल्दी चलो, नहीं तो अब देख ली, देख ली अब। चलो, चलो जल्दी छुपो, छुपो, छुपो जल्दी। हाँ बड़की जीजी, हमहू के लागत है कौनो आई गया है। चलो जल्दी, जल्दी, जल्दी भागो, जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो ललका जीजी, जल्दी से जाओ, जल्दी चलो जीजी, जल्दी चलो। अरे बाप रे, तोरे ये बिया चोरावत ही रे, का करती बाप रे दादा, यही मेर तोरे चोर निकलियो। रे बाप, यतनी बड़ी चोर रे तीनों मिली। अब तोरन के तो छोड़ब नाय, अब जाइत हम पुलिस कंप्लेंट कर दीत है, और तोरे तीनों मिलिन के उठाई के लेके भाग जात है। रुकी रहो, तोरे चिंता ना करो, अब जाइत हम कंप्लेंट करे। झिनको बप्पा, तू यहाँ का करत हो? झिनको बप्पा, तू यहाँ का करत हो? का करत हो यहाँ? यहाँ का करो? यहाँ कैसे आ गए हो? यहाँ लंगन तुम्हें का रखा रहा? जौन यहाँ चलायो? का यहाँ रखा रहा तुम्हें कथी? जौन यहाँ चलायो? अरे दादा, बाप रे दादा, ये कैसे आ गए हो? अच्छा, वाह रे, वाह रे मोटकी, तोका हम लागे त कैसे आई गेन? मने ई हम घूमित घामित हन रतिया महिया कि बिया हुआ कौनो न चोरावे, और तोरे उहे वाली हाल करटियो धई के आए। मने हमार कमवा का है आखिर? बियवे रखावे के काम मिला, समझ पाए? परधनो घर से मैं नौकरी मिला है बिया रखावे कहिया। और तोरे बिया चोरावत हियो, अब तोरन का छोटी है ना, छोटबो ना है तोरे दोनों मिली। अब तोरे गयू, गयू तोरे दोनों मिल के अब जेल कटबो का जान लियो। अरे नाही झिनकू बप्पा, ऐसा ना करो, ऐसा ना करो दादा रे दादा, नहीं तो फंस जाबा, मैं बहुत बदनाम होबे। माफ कर दियो झिनकू दत्ता, माफ कर दियो झिनकू बप्पा, माफ कर दियो मन कहिया। अरे हाँ झिनकू बप्पा, माफ कर दियो, माफ कर दियो दादा रे दादा, हमरे नाही जानत रहे। तू यस I जाबो फाट पर वही बीचवा में ही। माफ कर दियो दादा रे बाप, माफ कर दियो, ऐसन गलती अब कब्बो नहीं करबे। कैसे माफ कइ दी, कैसे तोरन का माफ कइ दी? अब मोटकऊ, तू चुपाई मार के बैठी हो, माफी तू नहीं मांगू है? यस तू, तोरे उ भई हो, मोटकऊ, तू एकदम से साड़ी बैठी हो। अरे नाहीं झिनकू बप्पा, माफ कइ दियो, हमहू कहिया, माफ कइ दियो, नहीं तो मारी जाबे, हम बहुत बुरा एकदम बदनाम होइ जाबे। माफ कइ दियो दादा रे दादा, माफ कइ दियो, माफ कइ दियो, हम अब ना अइसन गलती करबे, माफ कइ दियो। हमें माफ कइ दियो झिनकू बप्पा, माफ कइ दियो, आगे से अइसन गलती कब्बो नाहीं करबे। दादा रे दादा, कब्बो अइसन गलती नाहीं करबे, कब्बो नाहीं करबे। जिंदगी में कब्बो सोचब नाहीं गलती के, कब्बो नाहीं सोचब, ई गलती करे के सोचबे नाहीं। अगर हम सोचबे तो हमरे किहाँ पड़े, हमरे ई हुए, हम ऊ हुए, हम कब्बो अइसन जिंदगी में नाहीं गलती करबे। माफ कइ दियो झिनकू बप्पा, माफ कइ दियो। अरे ललका दखिनहा, तोर काहे चुपान हुई रे, तोरहू मांग लियो माफी, मांग लियो माफी, नहीं तो कहि दीहैं अब्बे। अरे हाँ झिनकू बप्पा, माफ कइ दियो, हमन कहिया अइसन गलती नाहीं करबे, नाहीं करबे अइसन गलती, कब्बो नाहीं करबे, अब कब्बो नाहीं करबे अइसन गलती, दादा रे दादा, अब नाहीं करबे अइसन गलती। हाँ झिनकू बप्पा, माफ कइ दियो, माफ कइ दियो, हमरे अगर तू हमारे एक ठो मदद कइ देबो तो हमहू तोहरे कब्बो काम में आए सकित हन। माफ कइ दियो, हमन कहिया, हमन का माफ कइ दियो दादा रे दादा, अब अइसन गलती कब्बो नाहीं करबे, जिंदगी में सोचबे नाहीं गलती करे कहिया। माफ कइ दियो दादा रे दादा, कौनो काम तोहरो पड़ सकत है, हमरो तोहरे मदद कइ देबे। ए बहिनी भैया लोग, आप लोगन का का लागत है कि मदद करिहे कि नाहीं? सुखे वो बनवारी भैया, झिनकू दादा माफ कइ दियो। चल तोरन के हम माफ करी था, लेकिन एक शर्त पर माफ करबे। उ शर्तवा जानत हो हमार का है, एका पहले जान लियो। अगर उ शर्त हमार नाहीं कंप्लीट भवा तो तोरन के नाहीं छोड़बे, तोरन के हम भेज देबे, भेज देबे, जेली में भेज देबे। पूछो उ शर्त का है, पूछो, तीनों जनी पूछो। अरे बताओ झिनकू बप्पा, कौन शर्त है? तोहार उ शर्त हम पूरा करे तैयार हैं, बस तू हमें कुछ कहो ना, कहो ना कुछ, कुछ कहो ना प्रधान जी से, ना मैं के जेल छोड़ो। तू शर्त बताओ, शर्त बताओ जल्दी। तो हमारी शर्त है कि बहिनी भैया लोग जौन वीडियोवा देखत हैं, वो वीडियोवा के निचवा लाल लाल बटन जलत होई, ओका दबाए करिया कइ दियो, यानी सब्सक्राइब कइ दियो। अगर बहिनी भैया लोग सब्सक्राइब कइ दीहैं, तब तो हम तुम्हें छोड़ देबे, नाहीं तो नाहीं छोड़बे, तब्बे माफ करबे। जब तक बहिनी भैया लोग सब्सक्राइब नाहीं करिहैं, तब तक नाहीं छोड़बे तोरन कहिया। एका जान लियो, बहिनी भैया लोग अगर सब्सक्राइब कइ दीहैं, तो तोरन का जेल नाहीं भेजबे, एका जान लियो। एक मतलब बहिनी भैया लोग से कहो कि सब्सक्राइब कइ दियो, तब्बे तोरे तीनों जन का छोड़ब, नाहीं तो जेल में पहुँचाई देबे, एका जान लियो। अरे बहिनी भैया लोग, का सोचत हो, का सोचत हो आप लोग, का सोचत हो आप लोग? हमार जान प्राण बचावा चाहत हो हमरे तीनों जन के, तो प्लीज, प्लीज आप लोगन से रिक्वेस्ट है, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि आप लोग चैनल सब्सक्राइब कइ दियो, नीचे लाल लाल बटन जलत है बहिनी भैया लोग, सब्सक्राइब कइ दियो, नहीं तो हमरे मार ढरा जावे, मार ढरा जावे, जेली में चली जावे बहिनी भैया लोग, सब्सक्राइब कइ दियो बहिनी भैया लोग। तो मिले से दूसरे वीडियो में भैया लोग, तब तक अपन लोग अपन ख्याल रखो, ऐसन गलती करे ना सोचो, जैसे हमरे करे हम पकड़ी गए ना मारी जावे। बहिनी भैया लोग, माफी मांग ली कोनो मेर करके, और माफी तब्बे करिहे जब आप लोग चैनल सब्सक्राइब करियो, नीचे लाल लाल बटन जलत हो, दबाई करिया कइ देबो, तब्बे हम इनका छोड़िए बहिनी भैया लोग, सब्सक्राइब कइ देबो तब्बे छोड़िए। तो बहिनी भैया लोग अपन ख्याल रखियो, अब मिली से दूसरे वीडियो में एक ठो नए टॉपिक के साथ आप लोगन कहिए, एक ठो गाना के साथ। तो बहिनी भैया लोग चैनल सब्सक्राइब करियो।